ई हमार देवरवा दहिजरवा कल्लुआ का आई गिलास में घोर के धइ के गा है। जरूर कउनो ताकत का दवाई बूढ़ा मंगाए होइहैं। वहै, अब हम जाई देखी एका। आज अगर एका ताकत का देखान हम, त हम पी के एका छुट्टी करबै। बहुत छटके बेटवा खवावे पियावे में बाजी रहत ही, बड़का का नाई पूछती, न पतोहिया का पूछे। टहली ताए हम ही, अब पिए खातिर ये सब हाँ। अब्बे बताई थी इनका सबका, उनके मुँह तक पहुँचे ही न पाए। बेटौनू बीमार तम है, पेट झरत है उनके ना, त पेटवा झरे मा दवाई के साथे कुछ ताकतो के मंगाए होइहैं, ताकतिया वाला पी ली, जौने हमरे ताकत ताकत होइ जाए। अरे, ई त महकत है, जरूर कउनो अच्छा शरबत आए बनाए हैं। हमरो पेटवा पिरान रहा 2 दिन पहिले, ला पी ले, ठीक होइ जाए। अइहैं जवन होए कहिहैं देखा जाए, कहि देब गिर गया रहा या कुछ हमार गिर गया रहा, बहाई देहन, पोछा मार देहन, है नहीं तो छुट्टी मिले, कहि देब। पी लेहन पान फुर्सती। अब कहि देब हम रहबे न भएन, हम का जानी। हर घड़ी हमरे ऊपर इल्जाम लगावत रहत है। अरे, ई का होत? हमार त मुड़वे घूमे लाग। आहाहाहा। ई का नशेड़ी बनाए के नशा के कुछ धइगा रहा दादा। अब त मैं बुढ़िया का बिल फाड़ूंगी। अब मैं सुधार के ही दम लूंगी इन लोगों को। इन लोगों ने जितना मेरे साथ किया है ना, हाँ। देखो ये झिनकुआ टिनकुआ कहाँ है, अपनी माँ के आंचल में छुपा कहाँ बैठा है ये, इसको मुझे बुलाना है। अब वो जो नंद है ना, उस नंद को भी बताऊंगी, कल्लिया टल्लिया को, उसने भी बहुत कुछ किया है मेरे साथ। एक एक का गिन गिन के बदला लूंगी, चुन चुन का। इस मोटी बुढ़िया को तो ठिकाने लगाऊंगी। ए झिनकुआ, अब दुआरे पे जाके बुलाती हूँ, तब समझ में आएगा। आप लोग वीडियो में बने रहना, देखना क्या ड्रामा होने वाला है। लाइक, कमेंट और शेयर करना नहीं भूलना है आपको। झिनकुआ, ए झिनकुआ, कहाँ छुपा है रे? ए झिनकुआ, अरे भैया, कुछ इनकी इज्जत का फलीदा करें, मलीदा निकालें हैं। बड़ी बेइज्जती इन लोगों ने हमारी भी कर रखी है। भगवान कसम, आज एक एक का गिन गिन कर बदला लूंगी। ना जाने कहाँ ई तोहार मेहरारू गया है, हमार तो दिमाग खराब होइ गया है। कब से एका बोलावत ही, आवाज देते, कहूँ अता पता नाय है। का रे बिटिया, कहूँ है कि नाय है? अम्मा, हम तो दुअरवा उअरवा देख आएन, लेकिन नाय मिली तो का बताई, कहाँ गया है? हम अगवारे पिछवारे सब जगह देख लेहन, दुआरे मुहारे कमरा में कहूँ नाय देखाती है, पता नाय कहाँ मस्ताती है। एक ठो छते पर नाय गएन, अतना चटक घामे में का करे छते पर जइहें? नहीं तो आवे अपने खाना पानी सबका दे के टाइम होती है, तो नाही, हर बात पर अम्मा उनका मूड़े चढ़ाए हैं। 100 बार अम्मा का मना कर चुकी है कि फालतू इतना मूड़े पर ना चढ़ावा करा, लेकिन मान ना सकती, उनका मूड़े बिठाए रही हैं। तनी एक बात अगर बोल देइहें तो पीछे पीछे लाग रही, बहुत देर तक मनइहें। नहीं तो। अरे तो का करी, केहू का फांसी चढ़ाए दे, बोलिन तो सकी थी, ऐसे ज्यादा का कह सकी थी। अब वो दिन ना है जब सास नंद मुँह थबड़ देत रही ही। अब थबड़ दे तो सास नंद खुद थबड़ उठी हैं। कानून है अब, पहले ऐसा नाई रहा है। अब आजकल के पतोहन का कुछ बोले लायक ना ना, तू एक मरबू और चार मारे का तैयार बैठी यहाँ। नाय, नाय अम्मा, तोहरे पतोहू के ज्यादा दिमाग चढ़ा है और केहू के इतना ना चढ़ा है जितना तोहरे के चढ़ा है। हम बहुत परेशान होइ चुकी है। देखी थी काकी वाकी खिया, मजाल का आवा है कि भौजी हरे बोल लें एक शब्द, लेकिन हमरे हियाँ जस आजादी महसूस यह है, एस केहू ही खिया आजादी नाय दीन गया है। नहीं तो हमार बस चले ना, एक्के दिन मुँहा पीछे कइ दे, लेकिन तोहरे डर के मारा हमहू नाई बोलित। अरे हियाँ कौनो गृह युद्ध थोड़ी चलत है, फालतू के ई कल्लीवा बोलत है। जवन होए तवन देखा जाए, गए होए कहूँ, है सकत है तबीयत खराब बतावत रही, कहूँ बीमार उमार होए, डॉक्टर वाक्टर खिया ना चली गए होए, हमरे सबसे ना बताए होए। झिनकुआ, ए झिनकुआ, झिनकुआ, ए झिनकुआ। वाह, दिहिस आवाज कहूँ से। अब देखा, का बोलाए रही है, मर्दे के नाव लइके बोलाए रही है। जा देख, का भा बा एका, काहे बौरानी है। ए अम्मा, हम त बिल्कुल ना जाब। जाए भैया अपन देखें, जे मूड़े पे चढ़ाए है दूनो जने तो। जाई देखी, ई मेहरारू न जानी कवन कवन बवंडर रचती रहत है। बहुत परेशान है इससे हम। ए झिनकुआ, झिनकुआ। आइगा, महतारी के बेटवा आइगा, आइगा भाई, आइगा, आइगा, झिनकुआ आइगा। अरे वाह, एके महतारी तो जौन एका सिखाए है ना, वह करे। आइगा, भेजे होए भाई प्रधानमंत्री आए, महतारी ना। अरे, का होइगा तहका? तनको शरम लिहाज नाई है का? ऐसे मर्दे के नाव लेके दुआरे से चिल्लात यह है, हैं? ई का होइगा तहका एक अचानक? अबहीं तो सब ठीक ठाक रहा। मानी थी कभो कभो लड़ाई झगड़ा करत रहे, लेकिन यस बेइज्जती तो नाय करत रहे, जे सब करत रहे। भा का बा तहका? अरे भाई, पूछा ना, झिनकुआ तो अपने मम्मी के कहे में चलत है। वो जौन मोटकी है हथिया नंदनवा, अरे कहत है मोटकी बड़की जिज्जी होई। ओहो हो, आइगा, आइगा। ए झिनकुआ, ए, इधर आ, इधर। तोका एक राज के बात बताई। अरे त पागल वागल होइ गए का? खाए पी के आए है का? खाए ले कुछ उल्टा सीधा खाए ले का? का भा बाटे? काहे तनी पगलान है ते? हैं? चल घर मा। अरे झिनकुआ, हम कहेन ना आए जा त तुका एक राज के बात बतइबे। आ घर मा हम ना जाबे। तोरे घर मा जितने मंत्री प्रधानमंत्री यहाँ ना, वह सब अइहें अब्बे धीरे धीरे। अब्बे हमरे ड्रामा से सब अइहें। का बतावा चाहत ही? बताओ, सुनत ही हम। राज के बात तेज से नाय बतावा जा, धीरे धीरे बतावा जा, तनी झुका गर्दन तब बताई ना। बता, झुका ली है। सुन, जब हम आई रहे ना बियाह कइके, तो तहार महतारी हमसे कही कि बेटा, यह घर मा हम प्रधानमंत्री अही, तहार ससुर मुख्यमंत्री हैं, आ तहार पति गृह मंत्री हैं, तहार नंद योजना मंत्री हैं, तू कौन सा पद लेबू? हम बा कहे, हम कौनो पद न लेब, हम विपक्ष मा बैठब, आ तोहार सरकार न चले देब। सही कह रहे ना हम झिनकुआ, सही कह रहे। चल पागल, फालतू बकवास करत है। वह देख, मंत्री आइगा, योजना मंत्री आइगा, यही योजना मंत्री के साथे मिलके तोहार महतारी जवन अपना का प्रधानमंत्री समझती, तरह तरह का योजना पास कराती भाई। योजना बिलो पास होत है कि पतोहिया से एतरा लिए का है। यह हाल है। ई तो भौजैया हमार एकदम्मे से नाक कटवाए देवा। ना जाने काव काव करत रहत। अब्बे बोल दी त हमार महतारी कहिया, जाए द समझ आ जाए, एकरे समझ बुढ़ापे के बादव ना आई, मर जाए तब्बो ना आई। वाह देखा वाह, कल्लीवा सल्लीवा आइगे प्रधानमंत्रिनिया। बिटीवा आइगे बिटीवा। ए भैया, तू एका रोक नाहीं पावत है? उल्टा सीधा बोलत है, अम्मा का बोलत है, हमका सबका बोलत है। अम्मा, मोटकी भैंसिया, हथिया नंदनवा, बड़की जिज्जिया, मोटका। अम्मा आई भाई, अम्मा। अम्मा के साथे मिल के योजना मिनिस्टर योजना पास करत रहत हैं। अबे रुका, तू बहुत ज्यादा बोलत है, बकवास करत है ना। अबे बोला के लाई थी अम्मा का, अम्मा का देखते तोहार सारी जबान बंद हो जाए। गई, गई मिनिस्टर, गई योजना मिनिस्टर, प्लान्स मिनिस्टर कहते हैं, गई। अब बुला के लाएगी उस हथिया नंदन को। एक बात बताओ, तैका का भा बाटे? पागल वागल होइ गए है का? अब्बे अम्मा आवत यहाँ, अबे देख तो का गति होए, बिना मतलब के बाजी है सब मा। काहे के सत सत बात करता है? का भय बा तू का? हमको क्या हुआ है? हमको कुछ नहीं हुआ है, हम तो बिल्कुल ठीक हैं। मैंने तो जानबूझ के योजना मिनिस्टर के सामने बोला था कि जाए योजना मिनिस्टर बुला के लाए। आपन बुलावत गया तो भगबू। अरे भैया, ई भौजी का होइगा? का होइगा भौजी? यस काहे बोलत या? आया, आया भाई, घर का सरियारिक लौंडा आया भाई। इसने तो अपने कब्जे में कर रखा है सबको। दिन रात शादी के सपने देख रहा है। कलुआ, हियाँ आओ, एक बात बताई तुका। हाँ भौजी, का होइगा? देख कलुआ, तैं कौनो बात ना सुन। तोरे भौजी का पता ना का खाए पी लिए बा उल्टा। ई उल्टा सीधा बोला थी। अबे तहरे गुस्सा आए तो रिसिया जाबी। रहे दे, एका जब दिमाग सही होए तब बात की अपने भौजी से। जा दूर। अरे भौजी, बोलो तू, हमें ना बुरा लागे। भैया, हमका तो लागत है ना कि भौजी भांग पी लिहे हैं। एक गिलास में हम भांग घोर के धरे रहन, हमका डॉक्टर बताए रहा पेट पिरात है तो पी लियो। हम धई के चला गए रहन झाड़े फिरे, तब तक हमें लागत है बवाल होइ गई। तुहीं सारे कराए हा सारा मामला गड़बड़, वह आई पी लिहे बा। अब झेलो जब तक नशा ना उतरे। जाओ खटाई लाओ भैया, भौजी का चटाई देई ना, तब्बे नशा उतर जाए। जाओ खटाई लेके आओ। खटाई तो अम्मा न जानी कितने ताला के अंदर गाड़ी हुई, खटाई देव हमका। खटाई वटाई तो ऊ हथिया नंदन रखे रहती है, मोटकी भैंसिया तुम्हारी महतारी। अरे भौजी, यस काहे बोलत या? अतना ना कटी जली बोला। अच्छा, तो कल्लुआ को भी हमारी बात कटी जली लग रही। तो सुन, तू अगर ये बात नहीं मानता है कि तेरी माँ जो है हथिया नंदन मोटकी भैंसिया चालबाज नहीं है, तेरी बहन चालबाज नहीं है, तो सुन मेरी, जिस दिन तेरी बीवी आएगी, लेकिन तेरी शादी कहाँ होने वाली है? तुझे राज की बात बताऊं कल्लुआ, तू आज भी रड़ुआ है, कल भी रड़ुआ था और कल भी रड़ुआ ही रहेगा। ए भौजी, देखा, सब कुछ बर्दाश्त कर सके थी, लेकिन ई नाहीं बर्दाश्त कर सके थे। हम तुम्हें बताई देते हैं, समझे कि नाहीं? हम कहे ना कि दूर रहो, लेकिन नाहीं माने तो ले अघा। ले अम्मा आई गई, अब आपन संभारे। ए, तरह तरह के बेइज्जती कर रही है भौजी। इसीलिए तो बोला था मैंने, योजना मंत्री गया और ले आया प्रधानमंत्री को बुला के। प्राइम मिनिस्टर जी आ गए हैं, स्वागत है। फरमाइए मोटका भैंसिया हथिया नंदन, ओ चाल रचने वाली, क्या हाल है? कैसे आप आए यहाँ बिना सिक्योरिटी गार्ड के? खैर, सिक्योरिटी गार्ड तो तुम्हारे सारे यही हैं। एक तो जो ब्लैक कमांडो है, वो साथ में ही था आपके, लेके आया है। एक बात कहूँ प्राइम मिनिस्टर जी, मोटका भैंसियो, मेरी सासू माँ हथिया नंदन, ये जो आपकी बिटिया है ना, ये जितना चेहरे से काली है, नहीं, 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 कहूँगी नहीं, उतना ही दिल की भी काली है। ले, कह दिया, आज तो कोई डर ही नहीं है। हे भगवान, ई केतना डरामेबाज होइ गए बा। का ई करती है? एका का भा बा, कवन भूत परेत चुड़ैल पकड़ी लेहे बा एका? एका चटैया पकड़ के ना चार छाट मारे के सारा भूत उतर जाए अब। अरे अम्मा, वो कुछु ना, हमें लागत है खाए पी लेहे बाटे, वह आई पगलानी बा, और कुछु ना है, पगलवाए बा अपनों का, हमारो सबका पगलवाए बा। ओहो हो हो, आते ही अध्यादेश जारी किया है भाई, आते ही प्रधानमंत्री जी का आदेश आ चुका है, चटैया पकड़ के मारो। अरे आओ तो हथिया नंदन हमारे पास, आज सारा ही बदला चुका दूंगी। आज तो मेरे पास ताकत की कमी नहीं है। आज तुम्हारा सारा आर्डर जितना दिया गया मेरे खिलाफ, सब सही कर दूंगी। देखो कितनी बेशरम होइ रही है, हैं? और हमार बेटवा देखो कितना कायर है, हैं? मेहर गुलाम खड़ा होइके सुनि रहा है महतारी के बेइज्जती होइ रही है। एका नाई, एका खींच के लइके जाए घर मा, लइ जाए के एका पहुड़ाए दे। अब अम्मा हो, तुहिन का उखाड़ लेती है ओके? हे नहीं तो भैया, इनका लइ जाओ, पहुड़ाओ, खटाई सटाई चटाओ। हमें तो लागत है कुछ उल्टा सीधा खाई लिहे। खैर, ई तो डरामेबाज या, शुरुए के डरामा ई की जब से आई तब से। हाँ, कुछ डरामेबाज मैं हूँ और कुछ डरामेबाज तू होएगी अपने घर जाके। तूने अगर वहाँ डरामा नहीं फैलाया तो मैं भी दखिनहा नहीं हूँ। तूने मिल के जो अपनी माँ के साथ सारी करतूतें करी है ना, आज सारे राज से पर्दा उठाऊंगी। तूने मेरे भाई बाप के गाली दी थी ना, आज तेरे भाई बाप को यहीं पकड़ के मारूंगी। तूने क्या समझ रखा है कल्लीवा टल्लीवा? अरे लइ जात है कि यहाँ और डरामा करवावत है। अबहीं पट्टीदार नाई देखे यहाँ कोई। अब्बे लइके चले जा हियाँ से खींच के एका, नाई तो अबे बहुत बेइज्जती है। अबहीं एपा हाथ उठवइ लायक नाई है। खैर हम सब बदिये में कवन हाथ उठाई लेबे, लेकिन एका लइ जा, खींच के लइ जा एका। कल्लुआ, लइ जा साथे। अरे ना ना अम्मा, हमरे हिम्मत नाई है भौजी का छुए का। भौजी हमका सराप दइ दिहे कि तू रंडुआ रहा, रंडुआ अहा और रहबे। अभी सराप हमरे दिल पर लागी गा है, हम ना कहबे। तोहरेन प्रताड़ना के वजह से आज हमार भौजी हमका गारी दिही ही, नाही तो आज सराप कभो ना देती, हमका विश्वास है। सही कहत है, लइके जा हियाँ से, हमरे वजह सराप देती है। आज इनका हम सारी वजह निकाल देब, लइके जा रे। अम्मा हो, भैया कम ना है, भैया यही बहाने भौजी के दिल के बात सुना चाहत हैं। देखा आप लोगों ने, इतने में सबको लग रहा है कि मेरी दिमागी हालत ठीक नहीं, लेकिन जो योजना मिनिस्टर है उसने एक नई योजना पास कर दी। भाई मेरे, मेरे घर से जिस दिन योजना मिनिस्टर जाएगा उसी दिन घर में सुख एंड शांति होएगी और लड्डू बटेगा मेरे घर में मेरे द्वारा। और तो सब बुलुक्का बहाएंगे, छुनुक्का, हमें नहीं बहाना है। चलो ठीक है, चलती हूँ, मैं खुद ही चली जाती हूँ, इन लोगों को ठंडक पड़ जाए। चल त चल, चल उठ। चल रही हूँ झिनकुआ, चल रही हूँ। ना जानी का खाइ लिही महारानी, ये आउ आउ बक्का थी, इनका हम का कही। जाए दा, अकिल ठिकाने आए, अबे नसवा उतरे दा, तब बतइबे इनका। आप सब देखत हैं आज हमार पतोह भांग पी लेहे बा कि का नशा कइ लेहे बा, बेइज्जती करत है सबके। ई सब डरामा है मम्मी, और कुछ ना है। डरामा ना है मम्मी, हमहिन भंगिया घोर के धरे रहन है, वह भौजी पी ही। देखा था हाँ, तब्बे हम कही अस हमार पतोहिया कबो ना रही। आप सबका वीडियो कैसा लाग, लाइक, कमेंट और शेयर करिए। हाँ अम्मा, हमार पेटवा झरत रहा, वह आए सोचेन भंगिया पी लेबे, आराम पड़ जाए, कोई बताए रहा। तुहें तो आराम नाई पड़ा, लेकिन हमरे दिमाग का आराम जरूर पड़ गया।